ठीक हुआ, ठीक हुआ मेरा बच्चा, ठीक हुआ। हाँ? Don't disturb me. अरे ए, तू लेडीज है, हम जेंट्स है, उतर। हरामखोर। अरे डॉक्टर साहब, का करता है यार, जल्दी आवा, 4 घंटा लगाए यार। अरे डॉक्टर साहब, जल्दी करा, हम सब लाइन में बैठा है। अरे शांति मार के बैठा रहा यार भैया, लागत हमरे दुकान में चोरी होइ गया है। मेन सामानवे नहीं मिलत है, सामान वामान ना मिली तो यार भैया इलाज ना होइ पाई यार, जा जा अपने घरे भाई, हम जाते पुलिस लगे फोन लगावे। अरे तो फिर का डॉक्टर बना है यार, जब सामान ही नहीं है तो। चला। साहेब। हाँ गुनिया। हम ही कहत रहे कि कौनो केस मिलत, ओका दोनों जने मिलके सॉल्व करा जात और बढ़िया फोटो छपत हमार, और केस सॉल्व करे में मजा बहुत आवत है। मजा तो ठीक है गुनिया, लेकिन कम से कम चाय पानी के तो जुगाड़ होए के चाही। और सबसे बड़ी बात यह है कि मान ले अपन लोग इतना पैसा लगा के नौकरी पावा गा है, हाँ, कुछ निकाला न जाए तो कैसे काम चली? एक मिनट, ये किसी का फोन आ रहा है। उठाइए ना। लगता है कोनो मुर्गा फंस गया है। आहा, मजा आ गया। हेलो। हेलो, चोरी? कहाँ चोरी? ये चोरी। अरे डॉक्टर साहब, डॉक्टर के यहाँ चोरी भई है। ओ, पैसा ही पैसा होगा। मुर्गा तगड़ा। हाँ, हाँ डॉक्टर साहब, अरे हम फट से पहुँचत ही कि, और डॉक्टर साहब हम ही कहत ही कि कुछ मिली मिलाई कि नहीं? अरे बात वाली ठीक है, लेकिन हमका पहले चाय, नाश्ता, पेट्रोल के कुछ चाहिए ना। हाँ, हाँ, ठीक, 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 डॉक्टर साहब। पैसा ही पैसा होगा। चल गुनिया, चला, चला, चला साहब, चला साहब। हाँ, तो डॉक्टर साहब, लावे कुछ खर्चा बर्चा दें, हम लोग चली ना। अरे साहेब, पहले कमवा करबे, हमार समनवा हेर के देबा, कि पहले तोका हम खर्चवे दे दी, जाबे घरे? अरे तो सवारी अपने सामान की खुद जिम्मेदारी है ना, आत्मनिर्भर बना। ई शटर लगा है, मैं ताला वाला मार के जाए के चाहत रहा, ना ताला हो, दूसर खरीद लिया। साहेब, हम शाम के अपने हाथे ताला बंद के गए हैं, सुबेरे आए, ताला खोले, अंदर घुसे तो कौनो सामाने नहीं रहन, सारा सामान हमार गायब रहन। ओह, तो गुनिया, हाँ साहब। ये कोनो सीधा साधा केस नहीं है, एमा बहुत बड़ी साजिश है। साहेब, ई केसवा हमरे आगे सामने है, आप कहा बताई? बताओ बिल्कुल। ई सीधा साधा केस नहीं ना है, भूत प्रेत के हाथ है। गुनिया, कितनी बार कहे, जौने चीज से डर लागत ओका सामने ना लावा करा। भूत पिशाच वाला तोका पहले दिखात है। डॉक्टर साहब, कुछ दे, चली हम सब ना। अरे साहेब, पहले कमवा करें, हम खर्चवा देबे तोहका। गुनिया, चला पर्दा पीछे चला फटाफट। डॉक्टर साहब, ये फटाफट बताओ, लास्ट बार सामान कहाँ रखे रहे? या ही रखे रहे। साहेब, साहेब। गुनिया, का हुआ? ये का हुआ साहेब? तो पत्ती आए। चोर कितनो शातिर हो साहेब, एक न एक सुराग छोड़ के जाता। हमका लगा था वही सुराग छोड़ेगा। ये पत्तिया पहचान रहे साहेब, कहाँ के आटा है? ये बहुत अजीब पत्ती है, ये तो अलग जंगल में मिलत है। आप जानत हैं नहीं साहब का? अरे, बराबर पहचानी थे। चला। चला। जंगल में चली थे। चला। तो डॉक्टर साहब, हाँ सर। केस हल होइ जाई, एके टेंशन में आप ना रहें, लेकिन कुछ दे दे ना। हाँ साहब, ले। जंगल में जाए का है, समझा करें। ठीक बा, ठीक बा, चल गुनिया। चल। तो जैसा कि आप लोगों ने देखा कि डॉक्टर की दुकान में हुई चोरी, और डॉक्टर की दुकान में जब चोरी हुई, उसके बाद डॉक्टर ने पुलिस वाले को बुलाया, तो पुलिस वाले का व्यवहार वाकई में चौंकाने वाला था। इनका बर्ताव देखिए, इनको जनता की सेवा करने से ज्यादा जरूरी अपनी जेबें भरना लगता है। और इनकी जो साथी थी चिकन गुनिया, सॉरी गुनिया, उनको लगता है इसमें भूत प्रेत का साया। आपको सच में लगता है भूत प्रेत होते हैं? हो सकता है, क्योंकि शटर का ताला लॉक था, कोई अंदर गया नहीं, कोई बाहर आया नहीं, तो चोरी किसने की? क्या ये पुलिस वाले केस को सॉल्व कर पाएंगे? जो भी होगा, दिल दहलाने वाला ही होगा, आप लोग देखते रहिए। साहेब, हम भूते डर, तुमका भूत बन के डरवावा था। नहीं मुनिया, हम ना वही। हम लड़की है, हमरे ऊपर चढ़ा बाटे। मुनिया, दूर हटा। साहब, तोका हम कहत रहे, हम भूते प्रेत जात है, मगर तू माने नहीं साहब। मुनिया, तोहन का केस सॉल्व करे नीक लागत है ना? अखबार में फोटो छपवावे के नहीं? हाँ साहब। हाँ, तो चला आगे आगे, डेरा जिन, हम पीछे ही। चला, अगर केस सॉल्व हो जाई तबो फोटो छपी, और जिंदगी सॉल्व हो जाई तो बड़ा बड़ा छपबे करी। चला। हम तोका कुछ ना होए देब। जाए अपन जान निकाल के तोरे लगवाइन के पड़े। ए बाबू। अरे साहब, कहीं फंस गया साहब। साहब, देख के चला, डरा जिन, हम ही, पीछे पीछे आवा हमरे। फॉलो मी साहब। साहेब! हाँ? वह देखा, गुड्डा गुड्डी कुछ करत है। अरे चिकनगुनिया। अरे साहेब, ध्यान द्या, हम लेडीज ही लेडीज। और चिकनगुनिया है साहेब, मुनिया, मुनिया। चला। तोका हम कहत रहे साहेब, एमा भूते प्रेत यहाँ था, शटर नहीं खुला, चोरी कैसे हो जाई? देखे नहीं, चाय नाश्ता के चक्कर में हम केहू केहू नाश्ता बन जाई। साहेब, हाँ? तू देखा के या? तू देखा ना के है? तू देखा साहेब। हम ना देखा, तू देखा। तोका चाय पानी चाहिए ना? अरे तुहूँ फोटो छपवावे का है ना, तू देखा। ठीक हुआ, ठीक हुआ मेरा बच्चा, ठीक हुआ। हाँ? Don't disturb me. अरे ए, तू लेडीज है, हम जेंट्स है, उतर। हरामखोर। I am Doctor Ramu. साहेब, ये श्यामू डॉक्टर अपने आप को रामू डॉक्टर कहता है। पुलिस खातिर मजाक कर रहा है। पुलिस मजाक करे खातिर बनी है। ए बउरहिया, वो श्यामू डॉक्टर के भाई रामू पागल है। ये पागल कैसे हो गए साहेब? पागल ऐसे हो गए कि श्यामू डॉक्टर तनिक पढ़े तो डॉक्टर बन गए, इतना ज्यादा पढ़ ले पगलाई गए। अच्छा। ए रामू, इधर निकल, बाहर आओ। हम ना, हमारे बब्बू की दवाई चलत है। अरे तोरे बब्बू की दवाई हो जाई पागल, हियाँ आओ, निकल बाहर। आ जाओ, आ जाओ, पूरा आ जाओ। जंगले जंगल। हमार बब्बू नीक हो जाइए। हाँ, हाँ, नीक हो जाइए, एकदम नीक हो जाइए, हम वचन देते हैं, चल हियाँ। उठो, उठो, निकल बाहर। उठो। ये बताओ, आला कहाँ पाए है? चुरा के लाए है। साले चोरी ऊपर से सीना जोरी बतियावत है, हैं? आला चुराए लाया है, ओके श्यामू कितना मरीज लौट चला जाता है। तोहरे वजह से सारे इलाज नहीं हो पावत है बराबर। अब का रे हरामखोर, चुराए कैसे, ताला त बंद रहा? हम आला चुराए से पहले उनकी दुकान की चाबी एक ठी चुरा रहे हैं, वही खोल के लाए हैं। ला इनके दिल की धड़कन नापी। हट! लेडीज है, मारब मैं पड़ाक से। का इनकी दिल नहीं धड़कत का? अरे धड़कत सारे, लेकिन इनका जांच करे बरे लेडीज डॉक्टर होत ही। का साहब, तू एका पगले का समझावत हा? तू बता, चोरी क्यों किया? हमका डांटत है। देख सारे, नहीं ते डांटत नाही, डांटत यहाँ ही लेडीज या लेडीज। जा देख, हमरे बारो आए बड़े बड़े। ए, तू बारो हटावा। ए, ते बताओ, काहे चुराइ लाए का, बताओ। रोज रात में हम सपना देखत रहे कि हम डॉक्टर बन गए। जब मरीज चेक करे जात रहे तो हमरे लगे आले नहीं रहत रहन, तो हमार सपना टूट जात रहन डॉक्टर बने वाला। आज हम आला चुराए लाए हैं और रात में सपना देखब तो हमार डॉक्टर बने की सपना पूरा हो जाए। आय, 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 आय। हाँ तो रामू, आज रात में सपने में तोहार डॉक्टर बने के सपना पूरा हो जाई। ई आला हमका दे द्या। हम ना दे। दे दे, नहीं गोली मार दे। आला दे। अरे साहेब, तेल दे रहा का? बंदूकिया कहिए चल गए। साहेब, चल गए, देखे हाथों में ला बंदूकिया। हट, हरामखोर, हम खाली आला ले जाते ही। लड़की उड़की के दिमाग नहीं होते, आज पता चल गया। चला, अब खड़े हुए काला खतिया है। ना बंदूकिया हम ना ले। तो देखा आपने, बगल में छोरा, शहर में ढिंढोरा। चोर कोई और नहीं बल्कि श्यामू डॉक्टर का जुड़वा भाई रामू निकला, जो कि पढ़ाई करते करते अपना मानसिक संतुलन खो बैठा था, जिसके कारण उसको अजीबोगरीब सपने आते थे। उन सपनों के कारण उसने ऐसा कदम उठाया कि उसको चोरी करना पड़ा। तो मेरी आपसे यही दरख्वास्त है कि कभी आपके मन में भी चोरी करने का ख्याल आए तो आप अपने कदम पीछे हटा लीजिए, सावधान हो जाइए, सतर्क हो जाइए। और एक बड़ी बात, आपने उस लेडीज पुलिस के दिल दहला देने वाले कारनामे को जरूर देखा होगा। एक बात बताइए आप लोग, क्या लड़कियों में सच में दिमाग नहीं होता है? उनका दिमाग घुटने में होता है क्या? आप लोग घुटने में, सॉरी, कमेंट में बताइए।